कहो बहिनी चंपा कली, का करे केतना सजे बजे लागियो, अनारसी बनारसी पहने लागियो? हैं, नहीं तो जो ढिंढोरा पीटिन उठा बा, सब आरी पड़ोस तो भाई पटीदार जनते हैं, मने बूढ़ा तहार पठाई दिही। तो फिर का करे बिना मतलब के पेटिया ओटिया से हमार साड़ी वाड़ी निकार के कुल चूड़िया तरकी धौंजे लागियो बहिनी? उहे मैक्सिए पहने रही होतिउ। अरे अम्मा, काव करी, काव करी अम्मा, हम सोचेन ना कि फिर अब दुआरहिन पे सब्जिया लगाए, यहाँ केहू आए जाए रस्ता बिरस्ता सागे सब्जी लिए का तो जौन है जे देखे हमार केतनी बेइज्जती होए। तुहिन तो कहा तू बिटिया घर के इज्जत घरहिन में राखे के चाही, घर के इज्जत बिटिया पतोह बनवा थी। वैसे मैक्सी पहने खड़ी हो जाई अम्मा, 8 महीना के लड़का पेट फुलाए, केतना भद्दा लागत है, हमरे बड़ी लाज लागत है अम्मा, लाज। यही नाते बूढ़ा धतिया नाही देहे रही तो हम तोहरे पेटिया खोल के ले लेहन। भौजी के एक्को धोती ना छेने अम्मा, जानत ही भौजी हमारे लंका में आग लगावा थी। चला बहिनी, भले पहिन लिहू, लेकिन अब जौन निकारे है, इहे धौजू और निकार के ना धौजू। हमरे बहुत ढेर नाय ना, दुइये चार ठो बाटे। अबे जाए खातिर जौन है जोगई है, अब उनके भतार काटक तो एक्को न पूछू, न उनसे मांगियो जानू। भौजैया तोहारी बा छंछा काल। नाही बहिनी, मन के जो एक्को धोती कपड़ा छुई लेबू ना, तो हमरे मूड़े जतना बार है बहिनी, अत्ता जूरा बनत है, सब झरी जाए, झरी। एह नाते यह कहा, उनसे दूरिन बनाए रहू। का भा अम्मा, दीदी से ऐसे बतियावे करबू कि सब्जिया लगाए है, गोहरौबो करबू? केहू गहकी वहकी औते नाही ना। मरी कटऊ चढ़ के बैठा है, काहे ना गोहरौते? गोहरौबा तब तो केहू आए। का केहू सपन देखत बा कि हम होत भिनसार जौन है सब्जी के दुकान खोल ले हैं? अरे अम्मा, तुहे कलिया रतिया कहत रहन, एक ठो परचम लिख के अपने दुआरवा ही दरवाजा टांग दिया ही, छनिया खोस दिया, लेकिन तू हमार कहवा ना मानू। अब तक तो भीड़ लाग गए हुए, भीड़ दुआरवा पे। काहे ना टांगे हैया काटू? का हमका पढ़े लिखे आवत चार? अच्छा, तू सब पढ़े लिखे है तबो नहीं कह सकते हैं, नहीं तो गोहरावा जौन है, जौन चढ़ के बैठा है। ले लियो ताजा ताजा हरियर खेते के सुंदर सुंदर निक्कन निक्कन सब्जी। आलू है, मुरई है, प्याज है, टिंडा है, मूली है, गाजर है, टमाटर है, बैगन है, गोभी है, पत्ता गोभी है, मटर है, गाजर है। ले लो ताजा ताजा सब्जी। का रे कलुआ, कहूँ ट्रेनिंग केहे रहिस का रे? जौन इतना बढ़िया से गोहरावत हइस। मूली है, गाजर है, तोरई है, भिंडी है, लौकी है, नेनुआ है, करेला है, हरियर धनिया है, अंगूर है, सेव है। ले लो ताजा ताजा सब्जी। अरे बहिनी चंपा कली, केके बेटवा हुए? बनवारिन के तो निमिया के बोकलवा का मोम लागे, निमिये में लागे। पहिले तहार बाबा आजा हरे सागे सब्जी बेचत रहे बहिनी, अब जौन है सब ही परदेस जाए लाग कमाए जानियो। बैग ले ले, चार ठू पिट्ठू टांग ले, जाने परदेस जात है कमाए, हुआ चाही जाए के अलुए बेचे। लेकिन अठी तहार बाप है, वहो ना बेचत, खानदानी पेशा रहा, वहो छोड़ देहे। यही नाते हम सोचन चला हमहिन बेची। अब बतावा, हमरे मूड़े तो भार लदा है, बिटियो के ससुरे में सुख नाही है, और हमरे मूड़े जिम्मेदारी, उनका कोनो मतलबे ना है ना। हाटे चौराहे घूमा करत है सारा दिन, का हम करबे करी? हमार तो मूड़ ओखरी में परिगा, ओखरी में। काव कही हम, बिटिया के बियाह काव केहन, हम बूड़ गएन, हमार करम फूट गा, फूट गा। काव करी अम्मा, हम खुदे परेशान है, हम खुदे परेशान है, लेकिन काव करी, बुढ़िया भर पेट खायो के नाही देत रही, जैसे खाए बैठी खनवा निकारी अम्मा टठिया लखती रही, केतना भतवा परसती हैं, कई ठी रटिया लेती हैं। अम्मा इतनी लिहाज लागे कि काव बताई। हम ये सोची खाए के ताई हमारे पेटवा पहाड़ हुई गवा। आज तक हम इतनी बड़ी हुई गई, कब्बो ऐसा अपने नैहरे में देखे नहीं, लेकिन ससुरे में आए के हमें ई दिन देखे के पड़ता है। बूढ़ा के चुप्पे खाती रहन अम्मा, बूढ़ा खेते बारी चली जाए, जल्दी जल्दी चटनी भात, नून भात, जौने पाई अम्मा, अचार रोटी, वह अम्मा हमरो डफरो, हफरो डफरो अम्मा हाली हाली कबर फाँके रही। जा बहिनी मारा, बाप रे बाप, यस बुढ़िया हम बहिनी अब सुनन। उतना दिन ले तू बहिनी छुपायु हमसे, हाँ। अब जाए के हमसे सारी कदार्थना बतावत यहाँ। हम तो सोचन चला चुटुर पुटुर सबके नैहरे ससुरे लाग रहत है। अपनी बहिनी का हम दाबत रहन, दाबत रहन, लेकिन अब ना दाबब बहिनी। अब बहिनी डट के रहू, अब की जायु है तहार बहिनी पार तीर होई जाए भगवान की दुआ से बहिनी। अब की डंडा डाय के रहू, डंडा डाय के, बिना डंडा डाये ना वैसा ना मनी है। जब घिउ बहिनी सोझी अंगुरी ना निकरे ना, टेढ़ी अंगुरी जरूर काढ़े के चाही जानियो। बिना अंगुरी टेढ़ के वैसा मनई न होइहैं। जानियो बच्चा, पार तो होइन जाए, यही मेरे साथे रहबू, साग सब्जी बेचब हम, जौन कुछ निकले बहिनी तहार हम यही आमदनी से पार तीर कर देबे। घबरा ना तू बहिनी, घबरा ना। जानियो, अब की एफआईआर के धमकी उनका जरूर लिखियो। अबकी जो न मनिहैं, हमरे लक्का फोन किहू, बतायू, हम खुदे लइके आउब पुलिस। अरे जीजी, केका आय पुलिस थाना लइके जाती है? अरे दैया, ई तो ललकी सुन लिहिस। अरे कहा बहिनी, ललका केहू के नाय हो, वैसन जौन है, यू भाई बहिनी लड़त रही ना, इन्हीं सबका समझावत रहे कि झगड़ा लड़ाई कहूँ सड़क वड़क पे नाय करे के चाही, ऐसे बिना मतलब के केस खराबा सुने के मिल जात है, वह सब आय मने समझावत रहे। अरे बड़की जीजी, हम कही घरा में कौनो बातचीत होइगे परिवारवा में। हमका लागत है भैया बाबू हरे, हम बतिया तो सुन लेहन, लेकिन बड़की जीजी हमसे बहिनो छुपावत यहाँ चंपाकली बहिनी के ससुरे के बात ही। उनके ससुरे में बड़ी गति हुअती है। तोहरे सब तो सुनते होबा ना। चला कौनो बात नहीं, का करे हम बताई, सुनत हा तोहरे सब सुन लिया, हमहू चुप्पे सुन ली। का भरे ललकी, का हरिया ताकत है से बुदुर बुदुर करत है से हरिया बतला हमसे। मने ई सब्जी उब्जी लइके कहाँ जाती है? हमहिन से खरीद ले होती बहिनी। अरे जा दीदी, का बताई, गए रहन नहीं राम दुलारी खिया, वही सब्जिया मने लाए के दई गई ही, जौन बाटे। और हम खरीदे उरीदे ना है, जनती यहाँ कहाँ हम साग सब्जी खरीदी थी। जैसे हम सैंपल में रही थी, देखत यहाँ कौनो मेकअप मेकअप ना है ना, वैसे हमें जो जौन दई दिया था, हम आपन वैसे सैंपल में बने खाई ली थी। ई ना है ना जिज्जी कि हम चारों चीज हजो हज जुहाई जब्बे बने के खाई। ई तो हइये है बहिनी, जौन राम देहे रहा तौन खाई लिए, लेकिन हे बहिनी, दखिनहा के बताए दिहु, जिज्जी सब्जी दुकान उकान खोल लिहे हैं, सब्जी उब्जी जरूरत लागे बहिनी, हमरे हियाँ से जाना है, बेसे बेसे ले जाओ जानियो, जौन आने के यहाँ खरीदबू बहिनी, वह दई पैसा हमरो सबका मिले। आओ बताई जिज्जी, सब्जिया तो कुछ ना कुछ लाइन ली तोहार, लेकिन काव करी, गन्ना उन्ना बेचे रहे ना बहिनी, मिल पर के पैसा मिला नहीं बाटे, तो कहाँ से खाई साग सब्जी खरीद के? और उधारी देबू ना, एका जनते है, उधारी तोहरे लगे चलबे नहीं करत, तोहरे खाता में लिखे ना उधारी व्यवहार। त जिज्जी यही नाते जे जवन जेकरे खेतवा में जवन अस्कर के होई जात है, जो खूब बिच्छ बियाई जात, फदिलाई जात है जिज्जी, तो वह सब जवन है दे दिए थे टोकरी भरी भर। तो वह गए रहन बलाए रहे, ललका टोकरिया लेके चली आए, हम कहन जाई सब्जिया उठाए लाई, चली बने बने दी। ऐसे जात रहन जिज्जी अपने घरा का, तो ऐसे जवन है तोहरे वरिया का हम कहन लावा देखी जिज्जी कहाँ खड़ी हैं सब्जी ठेला वाला लगाए। हे अम्मा, हे हमका 20 रुपया दे दिया, जाई दुई पत्ता चाउमीन ले आई, मऊ दीदी खाए ली, बहुत भूख लाग गया। हाँ, हे अम्मा, हे। का बा मरी कटऊ, तू दीदी पेली ले बाय? अबहीं अक्को बोहनी न बट्टा, सवेरे से खड़ी है यहीं हुड्डाए। अक्को बोहनी भय ना, अक्को रुपया के एक सब्जी बिकी नाही। कहत है भैया गोहरा गोहरा सबका बलावा, तो गोहरावे के टाइम है में इनके जौन है बाघी पकड़ लिया थी बा। आ कहत है लावा 20 ठो रुपया दे दिया। अरे अम्मा, डटतू ना अम्मा, हमरो कुछ मना कहत रहा खाए पिए, मंगाए देतू अम्मा, त कुछ खाए ली चटर पटर। अतरा दिन ससुरे में रहेन अम्मा, मजाल नाही न कहियो चाट, फुल्की, चाउमीन वाउमीन कौनो चीज मिला हुए। अच्छा ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं बिटिया, कुछ बोहनी हुए दिया 10-20 के, जैसे हो जाए वैसे हम तुमका दे देबे। पहिल बोहनी के पैसा तुहिन का दान करब बिटिया। या देखा अम्मा, कह दीदी कही तो उनकी ताई हामी भर ली। हम इतनी देर से कहा थे अम्मा, 20 रुपया दे दिए तो को तो हम ना सब मनी को ताऊ। और का छिन्नी गाड़ू, दीदिन की नाई तुहू है, तुहू दो जीव से यहाँ का? और का अम्मा, का हमारा अकेल जीव बा, हमार जीव ना है, ते दुई जीव से रहा एक जीव है, हमारो जीव जीव है, अम्मा, बहुत कह दिया कला। अच्छा दे देबे, फालतू जबान न लड़ावा, दुनिया के बात बतंगड़ तुम्हें बनावे बहुत आवत हबे, पढ़े लिखे कह दिया त मर जाबा। अरे जिज्जी जाए दिया, गेदहरन के मुँहे नाय लागे चाही, गेदहरे आजकल सबके ऐसे हैं, सब कोही काल हो गया है, कोही काल जिज्जी, कलजुग लाग गा है। सब जान लिया, चिन्ना से पट्टा से लइके ना, सब नन्हैये से सब पढ़ लिख लिया, तहाँ कौनो चीज बाकी नाही न जिज्जी। हाँ बहिनी, ललका बतिया तो फुरे कहती है जानियो। अतनी देर होई गे बहिनी, लेकिन आज हमरे कौनो सब्जी के एक्को बिका नाही बहिनी, केहू हमरे अउबे न भग रहा है, केहू बहिनी जाए लागी अउबे राही बाटे, देखे तो बहिनी पठाऊ तो। ठीक है जिज्जी, ठीक है, फिर हम चलते ही जानी, नहीं हमका बनवे खाए देर होई, केहू भेटाए तो जरूर बतउबे। भले चली गई बहिनी भतार काटो, बात सुने आवत ही सब और वना करत ही कान उटेरी। अम्मा हो, हमका लागत है कि ललका चाची सगरो बतिया अपने सबके सुन लिही अम्मा। अब का हुई अम्मा, पूरे गाँव में फैलई है ये तो। इनके पेटे अम्मा पानी ना पचत, एक टाठी खाना खाई लेत लेकिन इनके पेटे भात नहीं पचत। हाँ बहिनी, हमहू के लागत लड़की सुन लिहिस, लेकिन बहिनी काव करी, बटी है तो बटी है। जब बहिनी तहार बूढ़ा बूढ़ो वैसे फूंके लायक हइये हैं बहिनी, तो कहाँ ले बहिनी हम इज्जत ढाकी? हमरे एक मने ढाके ढके बहिनी, इज्जत बनवे में बहिनी कुल परिवार के काम रहत है। और काव करी, उ दमाद आए बहिनी, ओहू के गरियाई तो नाय बनत बहिनी, वहू वैसे हैं। माइन के कहे में चला थे, जब आज माई के न सुनत होते बहिनी, तो तोहरो जौन है ससुरारी में पूछताछ रहत जानियो। लेकिन चला बहिनी, काट लिया जानियो, तहार दिन समय आए, काट लिया हो बहिनी चंपा कली, सब बीत ही जाए जानियो। घबरा ना बच्चा, घबरा ना। अबहीं जय दिन माई जियत यहाँ, तय दिन तुहें घबराए के नाय ना। लेकिन अब की हमार यह मन कहत है चंपा कली, अब की पुलिस केस ठोके कहे, हमहिन तुहिन मिलके कदम उठावा जाए, और नाही तो ई जौन है, ई दिन दूना रात चौगना ऐसे बढ़त चला जाए बहिनी। आए दिन ऐसे बिटियन का सुना करत है। जौन है बिटिया ऐसे सहा करा थी, महतारी उनका दाबा करा थी, दाबा करा थी। ज्यादा सहे लहे न बहिनी, इहे गति हुआ था, फिर पूरी जिंदगी नाश होइ जात, नाश। हाँ अम्मा, बतिया फुरे कहत यह, यह चीजिया जो हमें शुरुआतिया में कहे होती हो अम्मा, तो अब तक हम सबका पानी पियाए दिहे होइत, पानी, अब तक सब ठंडा पड़ गए होते। ई नौबत ना आवत हमें नैहरे आवे के लौट लौट। भैया बहिनी तो हमार बतिया फुरे कहती हैं, लेकिन काव करी, अब पछताने होत का जब चिड़िया चुग गई खेत। अब काव करी भैया पछताए के, अब तो जौन समय चला गा चला गा, लेकिन अब आगे से हम कठोर फैसला लियत हई, कठोर कदम अपने बिटिया ताईं उठावत हई जाने, जौन बदा होए तौन होए, देखा जाई फिर। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में जरूर शेयर करिएगा। और चैनल पे न्यू आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।